तू चाहे जरूर। का महतारी कहाँ बाटई? वही घर में गवा घर में? पगलाई के दिमागवा से? और का? अरे का? पगलान है यार, बेटा से डर हाँ, क्या? हाँ, अरे, हाँ, हाँ, हाँ। ए, हे, पर खड़वा। सरवा, इतना गर्मी परत है, घरे में रहाइस नाई एकदम। रचिक्या, जान लग ससुरारी में जवन जवन सामान मिल गया हमरे ना, लाइनिंग नाते ओकर यूजो ही नाई कइ पावत है सरवा। देखा, पंखा जब से मिले बा, इहे लाइक बैठे है, लेकिन लाइन लगत है, लाइन नाई आवत है। लेकिन हमरे ससुरारी वाले जवन जवन सामान दे देन ना, गउँवा में केहू ना पाएब। कहो, कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, पंखा, इतना सामान दे दे हैं, छते वाला पंखा, कूलर, ई फर्राटा, कुल पंखा दे दे हैं। कतौ सारे धइ के हवा लइ ले, लेकिन सरो लाइन ही नाई आवत है। ए, तो जवन बेड दे हैं, सारे के इहाँ से उहाँ ले, जान लिए को पे 10-12 मनई सोइ जइहैं। त एका गर्दा। का हो? तोरे नाम चंटू है, बाप नाम ललटू है? हाँ, हमरे नाम चंटू है। ई कहत है, हो बढ़िया पंखो ना? कहाँ राजू, लाइन बटबे ना कि ये हवा बढ़िया देत है। हाँ, ई कहत है, एकर किस्त जमा करा। किस्त? और का, किस्ते पर पंखवा। राजू, चार चक्का, दू चक्का किस्त होत है, कौन भाई पंखो किस्त होत है? भाई, बियाह पर है ना? हाँ, ई तो हमरे भाई ससुरारी के है। अपने बुढ़ऊ से पूछा, किस्त देन हो तोहरे नामे। हाँ, तो जा, हम बुढ़ऊ से ला, हम देखा किस्त उस्त देब ना, बता देत है। तोहरे नामे बा, न देबे? नाहीं। पंखवा उंखवा निकाल लै छी अब हम। अरे यार, ऐसी ले चला जाबा तू, जाए कौन सी किस्त ला हमरे बुढ़ऊ से, पंखा उंखा देखत देब ना भाई, अगर दे देत कितना बदनामी होए हमार। तो पैसा देना, एक किस्ते के 200 रुपये है। ना कि, ना भाई, पैसे वैसे हम ना देब, जाए हुई ले बुढ़ऊ से हमरे। ना देबा ना? नाहीं। रुको, हम पंखवा निकाल, लग जा पंखा। काहे के यार जबरदस्ती करत हा आइके? किस्त न जमा करबा तब का होए? और ढेर जबरदस्ती उससे नहीं आए। का करबा ना आए? अब्बा 112 फोन लगाई दिए। 112? हाँ, ना पैसे दे, ना पंखा ले जाए। एक काम करा भाई, 112 और जिन बुलावा जाना है। हाँ। तू भाई बलुक पंखो लेके चला जा। हाँ, तो पैसवा दे। पैसे तो ना देब, पैसे ना देब। आज आ जाए क्या ससुरारी अपने, आ जाए और बुढ़ऊ से हम देखा। आया, पंखा उंखा ले जात है, जा। बताओ, पंखा उनका किस्ते पे निकाले लागे, ना दे के रहा, जिन दे होते जुटाए, इतना एक दान नाव कमा लेन, ओकरे बाद अब जौनी जौनी के लई जइहें, बेइज्जती होए के ना हमार, जुटाए दे लागे। कि और कुछ सामान इतना किस्ते पे निकाल उकाल ले हन, का ना तू सरवाओ ढोई ढोई ले जाए। एक काम करी, पहले जाब ससुरारी। ससुर के गाड़ी भसोट ना रहे, लाई लेइहें दहेजे पंखा, कूलर, एसी, किस्त ना जमा करेन। इतना बढ़िया सौ आम फरा बाटे कि सरवा मार्केटे में आम सरवा बेह होई गे बाटे। काल हम ब्लॉक पर से आवत रहे बदलापुर में, बोलाए बोलाए बेचत रहन, "भैया, 100 रुपये में 2 किलो, 100 रुपये में 3 किलो, 100 रुपये में 4 किलो, 100 रुपये में 6 किलो।" सरवा जवन बेह भा आम। ए बूढ़ा, आई तनी रस घोरा हो, अउ गुरे के रस घोरू, ओमे नेबुआ गार देहु बस। हाँ, सेतुआ? अच्छा रस सेतुआ उसाने आवा, खाई ले, पेटवा में ठंडी रहे, गर्मी बहुत बाटे। हाँ, हाँ, रस जल्दी आई करा यार। जब से बिटिया घरे चली गई, तब तोहरो काम ना सहरात बा। अरे का हो दमाद जी, का हाल बा? ठीक है बा, कुल ठीक बा। अरे त बिना बतायो तो आए चला आया। का करी? एक काम करा। सब आच दे होई। हाँ ना, आम खा, आम खा। आम ओम ना खा। अरे बहुत मीठ बा हो। राय दे। कहो ए दमाद जी, अच्छा उ लिया है। का दई, रसगुल्ला तो लिया है बना, हाँ, बढ़िया क्रीम वाला ना। हाँ, इतना बड़ा लिया है, खाबा? ओ, सुजानगंज में जो आइटम बम वो मिले थे। हाँ, हाँ। हाँ, ना, वही बगिया में के दादा सोर है ना, तोड़ ले, लिया है, लेबा? हाँ जी। कहो, बाऊ, तोहका त झउआ भरे के रहा, तोहरे पेटवा भी आए। कहा तय गवहिया खाइल, अमवा तो सुनता ही नहीं आए है यार। ई बतावा, ला, लइ लिया, लइ लिया। ना खाए ले। ना, हम कही देख बात पछतात होबा। ई बतावा, पंखो केथै देहे रहा? अरे यार, पहले कुछ छोड़ा, का बात बा, एक बैगई चला, बिना बताए ताए भाई। बात जान ल बहुत बा, बतावा ही लिया ना रच के। इज्जत जात हमार, इज्जत। का भा? का बा, तोहरे नाते जात है। तोरे मौसी भाग गइन का? अब यह है, तू राजू पगलाई जिन करा करब। अरे, त हमरे समधिन लोइसे लागर बटबई किहिन भाई, अब भाई। लागर है। पंखवा केथै किस्ती दे रहा कि नगद पैसा? अरे, हम कहे ना, गवहिया, असल बात ऐसे रहा ना, सरवा का बताए, पैसा रहा नाहीं, तो गए पंखा ले। हाँ। तो हम कहे वीआईपी पंखा ले, महंगा रच के, तो 5000 पंखा रहा, तो पैसवा रहा नाहीं, 1000 देहे और 4000 किस्त बनवाए लेहे। तो देहेन जिन होता, हम मांगे रहे। अरे मांगे ना रहा, तब दे दिहे त कवन बेजा किहे। लेकिन तू ही बतावा, ई बहुत बेइज्जती होत हमार। कवन बेइज्जती होत यार, खोल के बताउबा। अरे यार, तू सामान कुल किस्ती दे बाटा, खाली पंखो देहा, कूलर देहा। हाँ, असल बात पैसा रहा ना, कूलरवा जानत है, वीआईपी खरीदे रहे 12,000 के, तो 1000 रुपये जमा किहे है ना, ओ 11,000 रुपये किस्त बा। त हम कहे, "दमाद जी, किस्तिये जमा कइ डारा, आपन कवन?" जमा एसी बढ़िया तू हमें जिन दे होता, हम अपने पैसे से खरीद ले होइत। अरे त यार, उसको ऐसे बा किस्तिये जमा कइ देबा, जान अपने पैसे के लिए। काहे को उसको ऐसे बा? इतना सामान दे लिया गा, डाला सरवा छोट पर ये, अरे तो का समझत है यार, हाँ। हमारा 10 जने में नाव बा, हाँ। किस्ती दई के, किस्ती दई के, राजू, हाँ, उठाए तो लइके, बेइज्जती भग न्याय मार कितना गाँव में। इतना काव ले गए हैं? पंखवा आ गया, उठा के लेके चला गया, इतना नाव कमान रहे। तो पंखवा ले गए तो जमा कइ दिए। अच्छा, होता पंखवा ले गया, कूलरो बा, कूलरो ले चल जा, फ्रिज का? असल बात उ वीआईपी फ्रिजिये है ना, उ 25,000 वाली है, तो 21,000 जमा किहे है, 24,000 वो किस्तिये बाटे। राजू, फ्रिजिये कम कम दे दे होता पैसे के नगद, गर्मी है, हटा। खैर, का कौन कौन सामान दे आ किस्ती पे? कुल देखा, पंखा किस्त पे, फ्रिज किस्त पे, वॉशिंग मशीन किस्त पे, बेड किस्त पे, ऐसे जवन सामूहिक लोनवा ना मिलत। तू राजू एकदम बेकार ससुराटा। एक काम करा, हम जात हई और गाड़ी भेज देना है, बतावा, हम कुल सामान तोहार भेजवाई दे। अरे गवैया, तुहू बता। हाँ। हम कहे ना, धीरे धीरे कमाए जमा कइ डारा। हम जमा कइ दे। अब मिस्त्रियाना करबै केरा, 700 रुपये रोज पावत बाटा। अब जब हम कहत हई, दिने रात मेहनत करा, सारे के चाप के कमा, और हाँ। कुल किस्त भर डारा। अगर हमें किस्त ही भरे के होत, हम ना खरीद ले। राजू, नाव कमाना इतना है और कुल सामान दे आ किस्ती पे। अरे, तो नाव तो जलवा रहा जब सामानवा। जलवा नहीं, घंटा रहा बाबा जी, जलवा रहा, किस्ती सामान दे दी, जलवा रहा। हम कहत बाटी किस्तिये कुल जमा कइ देबे, कुल तोहरे आधार लगाए बाटी। वही तो गलतिये कइ दिए, तो कुल हमरे नाम, कुल आधार लगाए लगाए आओ, सरवा हमरे घरे पहुँच जात है, तोहरे घरे आओ तब ठीक रहत। अरे तो सामानवा तोहरे घरा बा, हमरे घरा? तू आपन सामान उठा लिया ना, हमें नहीं चाहे सामान। अरे। रोज कितना बदनामी होत हमार। अरे गवैया समझत ना है, बड़ी बेइज्जती होए जब तोहरे घरा सामानवा लियाउब। अउ उन्हनउ अगर एक एक दिन रोज रोज ले जइहें, तो तोहरउ बड़ी बेइज्जती होए। हम तो इहे कहत है गवैया आराम से भर डारा। 1 मिनट ना रुकब, हम जात है। बता, एकदम यार बेइज्जती की एकदम मार हो जात बा। अब कबहूँ अइबो न करब तोहरे खियाँ, हम बता देत है, आज जात है। अरे नाही, अइसन कौनो बात नाई बाटे, खिसिया जिन। हम कहत है, साल 2 साल में कुल भराइ जाए जाना, मोटरसाइकिल उकिल किस्ती कुल बराबर भरे जाना, खिंचाए त बड़ी बेइज्जती होए जाना। हाँ, सब हम जात है, रुकब ना। राजू, अब अइसन गलती कबहूँ किहे जिन। देखा भाई, सड़ुआइनिए के हमरे ऐसे जिन किस्ती कुल दइ दिए ना, बड़ी बदनामी होए। अरे सड़ुआइनिए के दा, तुसे रहबा थोर थोर मदद। कुछ ना राजू, हम जात है, हमसे कुछ कहा वहा जिन, अब अइबे न करब हम कबहूँ। आए रुको, ए गवहिया रुकता नाहीं। चाप कुल सामान लाद दे दिए, सरवा काला टाइट के, सरवा पूरा गाँव हमार नाव बा। केतना सामान हमरी के न्याय के सामान देबा इनके रेत। अब तोहरे घरे गब, और कुल किस्त बाटइ, अब जमा करब त मौज लेबा, ना जमा करब त एक रोज रोज ना इहे लेके चलिए। का हो सतुआ सानू, तू सनबू ना, हमहीं ना आवत बाटी। आज चलत हई देखा, पूरा सामान सारे ससुरारी वाला अपने तोड़ के कुल बहा दी सारे, न रहे बाँस न बाजे बाँसुरी, जौन आवत है सारे रोज किस्त लेने। बतावा, सोचे रहे जाब गलती सलती मान लेइहैं, भर देब माइन किस्त, लेकिन उल्टा बेर कहा था ना अपन भर दिए धीरे धीरे, और फिर आधार कार्ड हमरे दे देन। आज चलत हई कुल सारे तोड़ के बहा देब सामान में। जब गा रहे, इनाय कहन जात गलती होई कि हम किस्तिये भर देब। ना जाने। तै माई समझत ना है, पगला नहीं है हम आज। बतावा, कुल सामान किस्ती देहन, कूलर, फ्रिज, कुर्सी, कुल तोड़नी है, कुल। अब चलता है तोरे बूढ़ा को लगे फोन लगावे। एक ना मानब, चाहे जौन कुल फोन, अब ने जाते बेटा ओकर कुल फोन नहीं आए और चूल्हा में लगा देब सारे चीर के। न रहे कुर्सी, न कुछ, न रहे, एको सामान न रहे, त अइहे न किस्ता नहीं। जान ला, हमार एकदम खोपड़ी खराब होइ गई बा, एक न मानब। का भाई, तोहार नाम चंटू, बाप के नाम लंटू? अब भाई, ओ दिन आ रहा, बताए रहे, तब कह जाए, बताई। ई कहत है, ई कुर्सिया जौन बा, किस्ती बा। हाँ भाई, हम जानत है किस्ती बा। तू कुल लइके चला जा, कुल। और सारे तोड़ के आइब हम एक कुल। देखा, चार कुर्सी, एक टेबल, 5000 के ले रहन, एक किस्ती के 5 रुपये, 5 रुपये फट से निकाल, फट से। 1 रुपये ना देब, तू लइया भाई, ना कुल तोड़ के आइब, जान हमरे सामने रहे। तोड़ दे, हाँ भाई, ले जाओ ना, पैसा हमें दे। 1 रुपये ना देबै, अब जान ल खोपड़ी बहुत खराब हमार। पहुँच गया समय से ना, ना तो यो कुल तोड़ दिया होती, 1 रुपये ना देबे यार। देखा, चाहे तोड़ दे, चाहे फोड़ दे, हमें पैसा, मतलब, अब पैसा दे। हाँ, हम देबो अपना पैसे, ले चला, ना तो यो तोड़ दिया। अब ने जाते बेटा सारे फोन नहीं आए। आ ऊपर आ, जल्दी हट यार, चूल्हे से ना। देखिए भाई, चाहे तोड़ा, चाहे फोड़ा, हमें किस्त चाहे जरूर। का महतारी कहाँ बाटई? वही घर में का बाटे, घर में? हाँ, पगलाई के दिमागवा से। और का? अरे का? ये पगलान है यार, बेटा से डर। हाँ, हाँ, अरे, हाँ, हाँ। ए, ए, पहले खड़ा हुआ। पहले खड़ा हुआ। ए महतारी, एकर दिमाग को पहले से ना खराब रहा। हाँ, ये पहले से ना खराब रहा। अरे, का, खराब है। पहले किस्त हर कर हमार। केथा बिदे यार, बेटा तोरत बाटा। बेटा यहाँ है, कुल तोरा, कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, जौन अगड़ा बगड़ा कुल देना है, और राटा फराटा कुल सारे तोड़ दिया रहा। अरे हया यार, एकदम बुड़बकई क्या? चाहे कूलर तोरा, चाहे फ्रिज तोरा, चाहे अलमारी तोरा, चाहे बेड तोरा, तोड़ देबा तब तोहे किस्तिये जमा करई होए। हमार कुछ किस्तिये जमा करा, भाग जाए। अरे यार, देखा मार दिमाग सही नहीं बने, भाई ले जाए, 1 रुपये देब ना किस्ती। अरे यार, गवाइया बात समझत ना है यार। करा था मिस्त्री यार, एक दिन 700 रुपये कमात बाटा, केतना किस्त एकर बनी भैया? तू राजू बाबू 500। 500 ना, इनका 500 तू दे के ऐसे काटा। यूं कहा, ऐसे यूं कहा था, 1 रुपये किस्त हम ना देब। अरे यार, आखिर कमाए कमाए भर डारा किस्तिये ना, पर प्रॉब्लम हुआ नहीं आए। हटा राजू, नाव कमा तू किस्त भरी हम, कौनो बात होत है? अरे चाहे हमार ना हो, चाहे तोहार ना हो यार, है बराबर है भाई। ए भाई, किस्त जमा करा। 500 रुपये तो 500 दे, दे, किस्त जमा करा, आज जा, जा, जा। अरे लियावा परसियम से निकाल के यार, घर से जल्दी से। पैसे वैसे। अरे लियावा यार। जल्दी गवाहिया यार, हमरे पगला इतना समझा के पठाए घरे से भैया, जा कमाए कमाए किस्त भर डारा कुल तोरे होता। लाइल भाई, जौन बात। हाँ, ठीक, हम जात है। जा, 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 जा। ऐसे में देखा बड़ी बदनामी होई, तोहरा होई, हमरा होई। एक नाते चला बढ़िया से कमा, कमाए, कमाए भर गया रहा। कहो महतारी ने? का महतारी करिए, बरइन को तो खरीद ले, तो उल्टे बतवा था, ये भी हमरे को रिश्ता राम को तोड़ दिया तब भाई। अरे नहीं यार, कमाइए, खिसिया जिन, आराम से बैठे, बैठे, बैठ जा। कुल धीरे धीरे भाग जा रहा जाना। बेटा तोड़ दिया है, ओकर, हाँ, बनवावे को है अब। बेटा का तोड़ डारा यार, 25,000 के बेड रहा पड़े। 25,000 को रहा क्या, 50,000 के? ए, दमादी देखा, हम जात है घरे, और हम बताए घरे से आए ना आए है, एक नाते देखा खीस क्रोध जिन करा, 1 घंटा क्रोध और एक साल की मेहनत बेकार होइ जाए, जाना? हाँ। कुल जमा कइ डारा, हम जात है घरे। जमा कइ डारा, देख ला, ऐसे देहे हैं ना अपना, और नाव कमात है ना अपना, किस्तिया हम जमा कइ दे। चल, यार, किस्ती दे देहन दसा तो। अरे, तब कुल तोरू डा होई। जा, जो तोर जा, जा। जा, जा। जौन चीज बना बा, तमन रहे दे, वैसे करे। हाँ, हम जात है। बेटा, सरवा तोड़ जा, राज कराम करवे रे, जात है। खटियो पर आराम कर ले।